अबहीं खाई पी के छुट्टी पाएन, अब एक ठे रील बनाए के जल्दी से इंस्टाग्राम पे यहाँ डारी दई। ऐसी के बैठी, ऐसी के ज्यादा सफा आवत है। हो मेरा मन डोले, मेरा तन डोले, ओ दिल का गया करार रे, अब कौन बजाई बांसुरिया, अब कौन बजाई बांसुरिया। का जानी केका फोन आइ गवा, अच्छी खासी रीलिया बनाइत रहेन, त हमरी अम्मा का फोन आए। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? अरे अम्मा, हमार हाल चाल ठीक, हमका का होई? रानी जैसी अपने घर मा रहित है ससुरे मइहाँ, घर दुआर पक्का बना है। हाँ, कौन टेंशन? अरे बच्चा, कहित रहेन दु चार दिन की खातिन चली आवतू ती, हमार सेवा सत्कार कर देतू आए। माँ हाथ पाए बहुत का जनी कसक कटे जात है, तो माँ भौजी गए नैहरिये। काहे चली गई माई नैहरिये? सेवा सत्कार तो अता हम करबई करब, बिटिया आहिन, लेकिन भौजाई आही, प्रॉपर्टी उनका लिए क है तो सेवा सत्कार ना करे के चाही? अरे बिटिया, उका भाई का परीक्षा रही है, तउन चली गई है। अच्छा तो माई, हम अबहिन आवत हई फिर। ए बच्चा, सास वास से पूछ लिहा तो आयो, हाँ करें तो चली आयो, मिनहा करें तो कहि दियो अच्छा घंटा खाड़ का मिली मुलाकात कइ के लौटी आई। अरे अम्मा, टेंशन ना ले, सास को को जरता है, सास वास का हम नहीं जोरित ओरित, हम आई रहेन। ए बिटिया, ई बीत ना कर, मनमानी ना करे के चाही बिटिया, सहूर सीख, ससुरे वाली हो, ससुरैतिन होई गई है, सास के तरिया रहे के चाही तोही का। ए अम्मा, सास के तरिया नहीं, सास के ऊपर हमका रहे का है, सास वास का हम जोरित नहीं न कुछ। अम्मा जौन बतावत है। Hello, hello. चलत हई अपने मनसवा से कहि दिया साड़ी लेके आओ, जाई तो नैहरे, वहाँ साड़ी रोज लपेटे रहित है। सास से नहीं तो वहाँ ससुर से हम पूछबै, हम सास वास का नहीं जोरित। हे भौजी। हाँ, हाँ भौजी, आसी हो। हे भौजी, खाना दे देती निखारी के। हाँ, हाथ पाए भगवान नहीं दिहे का? जातू ना निखार के खातू जाए। ए भौजी, दे देती निखारी के। तो हमरे आगे से हटी जाओ, कौनो इंपॉर्टेंट काम करे चलो कि भौजी भौजी करे लगी हैं। कि घर में एक मिनट का चैन नहीं ना। चलो बेटवा, हाली हाली हम लगाए दई तो चारा खींच लिया तुम। अरे अम्मा, अरे मोटकी का यहाँ ना आवे के चाही कि ला चारा वारा कटवाई ले, बूढ़ पुरनिया होई के तो चारा खींचवावत ही। अरे भैया, तो का करी, तो मेहरिया है तो समझाई लिए, हमरे समझावे का मान का नहीं न, वही के साथे जतना नेकी करो वतने वह बिगड़त का जनी कसक। अरे कहाँ चले गयो? छिया, तो हियाँ चारा काटे में जुटे तुम पंचे? अरे तो का बतावे पतोहिया, जो तो कटते नहीं तो हमका पंचन के काटे के परबे करी। अब तो दिन भर रीलिये बनावा करत। अच्छा बूढ़ा पछरा, तुमसे नहीं बात कराया ना, हम अपने मनसवा से बात कराया ना। कही हो, हमरे नैहरे से फोन आवा, हमारी अम्मा बेराम है। अच्छा, तो जा चली नहीं जाती तो अम्मा बीमार है तो। दहिजराऊ का पुताऊ, ऐसा न चली जाई। आपन गाड़ी कहाँ, गाड़ी निखारा दुपहिया वाली छाड़ के आ चले हमका। पहिले जा हमरी खातिर एक ठे साड़ी खरीदा नीकी नीकी, तब्बे तो जाई पहिन के। हमरे लगे साड़ी सूड़ी के पैसा नहीं न, छोट मोट खर्चा खातिर हमसे पैसा मांग लियावा कर, साड़ी वाड़ी खातिर अम्मा से कहू। बूढ़ा से हम ना कहबे, देख के तुम्हरे साथे आ ना कही जाए बूढ़ा साड़ी खातिर। ए पतोहिया, ए, कै बीत के साड़ी चाही तोहिका बता। अच्छा, अरे हमार अकेल पतोहिया है, तोहिका ना पहिनउबे ओढ़उबे का दूसरे के पहिनउबे ओढ़उबे? बता कै बीत के चाही, बक्सा में धरी हमारे पास, निखार के जौन मन हुआ जौन ले ले। हे बूढ़ा, बक्सा बक्सा वाली साड़ी हमका ना चाहिए, देख ली ना कै बीत के तुम्हरे पास साड़ी धरी। अरे हम कहाँ फैंसी बड़े घरवान की लंबरदार की बिटिया आहिन, आ तुम देतू वही सरी गली साड़ी हमका, हाँ, बाबा जमानन की धरी। नीक नाक लेके जाओ, मार्केट से लेके आओ जाए फैंसी साड़ी हमरी खातिर। अरे काहे खातिर अम्मा के परेशान करत, जौन धरी लई नहीं लेती वही से पहिर के चलू, कौन वहाँ शादी बियाहे में जात है? महतारी बीमार है, वहम तो जात महतारी का द्याखइ। तुम तो ज्यादा हमसे बोले ना टिपी टिपी, फिर नैहरे जाबे, ऐसा ना चली जाबे त मनई का कही, चाहे बीमारी में जाई चाहे अजारी में, यहाँ हरदई वह साड़ी पहिर पहिर जाइत है। अब की हम चेंज करके जाबे, नई फैशन वाली पहिर के जाबे, हमरी बहिनी सब आई यहाँ अपटूडेट बन के। अच्छा पतोहिया गुस्सा ना कर, देख अच्छा हम मार्केट से नई फैंसी साड़ी लेके आई तोहके खातिर। हाँ जावा बूढ़ा लेके आ, हम चारा कटवाई था, जाओ। चारा वारा भैंसिन के डार दिया, हम लेके आई था। अच्छा। कतनी नखरबाज मेहरिया मिली हमका, भगवान जाने। चला हम हरियरी लगाई दे, खींच लिया फटाफट। चला हमका नैहरे छाड़िया चले। चला नीक नीक साड़ी पाई जावे, पहिर के जा बढ़िया आराम से। हाँ, हाँ, मोटका चलाओ। अब भाई साड़ी न लिए खुआते तुम हियाँ चारा खींचे आऊ तू, दिन भर रीलिये बनावा कर तू। मैं अकेली राजा घर ना लुटाए दिहो, मैं अकेली राजा घर ना लुटाए दिहो। सुन लिहा, चली जाबे नैहरे तो हियाँ ध्यान रखे, घर न लुटाए दिहो। अरे चल ठीक है, तो ऐसा समझा जैसे कौनो लड़िका आहिन तो हम घर लुटाई द्याबे। चल जल्दी जल्दी लगाई ले। अच्छा। पतोहिया, पतोहिया रे। अरे लागत सासू अम्मा आई गई साड़ी लेके, चलो देखी तो चले भला। चले आ हरे रे छाड़ी। दियो, बाद में यहाँ काटे हुआ, आज जल्दी से हमका नैहरे छाड़िया चले। या मेहरिया जब से आई हमरे घरे, मरजाल के सूधे बैठे दियात हुए, घरहू काम करो, फिर यहू पाछे पाछे लागी रहो। इनहीं किराया भाड़ा लइ लिए, बस से चली जाए। का कहे? बस से चली जाई? अब चलत कि नहीं चलत कि बताइए बहिनी। चल अच्छा चल। हे भगवान। अब चलत हई जल्दी जल्दी। लावा बूढ़ा लावा, कौन साड़ी लइके आए देखाओ। हे पतोहिया हे, देख कत्ती स्टैंडर्ड साड़ी छाँट के तोही के खातिन लइके आएन है। ए बूढ़ा, हमका का अइरा गइरा समझे हो का? डब्बा वाली साड़ी नहीं लइके आयो, हैं? ई कौन साड़ी आ लइके आयो है? नीक तो हरे, अरे हाथ में लइके तो देख, देख कत्ते फूल पत्ती डिजाइन बढ़िया बनी है। हे पतोहिया, सबसे नीक छाँट के तोरी खातिन लइके आवा 5000 का साड़ी। के तो हाथे में देख बढ़िया हलुकी हलुकी है। आ ले, एक दर्जन चुड़िया लाए आएन हरियरी हरियरी, पहिर लिहिसु। ए बूढ़ा, सहूर ना हुआ करे ना, तो ना जावा करो मार्केट, पैसा हमका दे दीन करो। 5000 रुपल्ली क साड़ी लइके आई, 100 रुपल्ली क साड़ी, डब्बा उब्बा हिमन लागा नहीं ना, ऐसन रेड़ी पर से उठाई लाई, बतौती 5000 रुपल्ली क साड़ी लइके आई बूढ़ा नहीं के। बढ़िया तो है ये साड़ी। यतनी सामान लइके हमारी अम्मा आई है, इनका भौजाइयो कहियाँ परसंगे नहीं आवत है। ए नंदिया, जहाँ बैठी हुआँ बैठी रहो ना, यहाँ के हुआँ से ढकेल दिया भाई, दुइ मुड़कुला माटी खइहा, ज्यादा बोले ना टिकी टिकी तुम। हे भगवान, इका हम का करी रे अम्मा, हम उबियाइ गएन, इसे परेशान होइ गएन। अरे बेटा, परेशान तो हमहू होइ जाइत है। इका जतने हम खुश करे कोशिश करी, उतना ये हमारे ऊपर बिगाड़त है। एक तो घर में कौनो काम धंधा नहीं करत, ऊपर से साड़ी लाओ, चूड़ी चप्पल लाओ, कुछ लाओ, इका कौनो मने नहीं भावत है, चाहे जतना महंगा महंगा ले आओ। कह रे मोटकी, लिया खोए लइले नहीं रहे दिया फिरी। पहिर के चल, कत्ती नीक हमारी अम्मा साड़ी लाई, उका नकारत होए। हमका नहीं परसंग आए, डब्बा वाली लौटी डब्बा पैक, तो हम मानित कि हाँ, डब्बा वाली महंगा साड़ी आए। 100 रुपया की साड़ी 5000 के बूढ़ा बताई रही, हमका उल्लू समझे, उल्लू। लंबरदार के घर की बिटिया आही न। हाँ, पहिरे वाले जानित खूब अच्छे से। रहे दे मोटकी, तो जाए के रहे दे, हम लइन के ना जावे तोही का, जा बैठ। हे चल दिया सीधे, जौन साड़ी पहिरन हमार अम्मा दिही सी, यह हम पहिर के जाबे, बूढ़ा वाली हम पहिर के ना जाबे। आ चल दिया चुप्पे छाड़े, नहीं फिर बतउबे तुमका अच्छे से। जा रे बेटवा, नहीं पहिरे के मन कौनो बात नहीं, जा छाड़िया जा, अच्छा ही के अम्मा बीमार है, जा। आवा दुआरे, हम चप्पल पहिनी थे, जल्दी आ अपन बाइक वाइक स्टार्ट करके लेके। भैया ना, तुम बहुत ज्यादा खोपड़ी चढ़ाए भौजी कहियाँ, दो चार हाथ एक दिन दो चार लगदा लगा दिया, सुधरी जाए वह। अच्छा चुप रहू, तोरे ज्यादा अक्कल है ना, भैया भौजी में लड़ाई करवावत है। का करी अम्मा, ई बीच के घर में रोज रोज ड्रामा देखा हमका नीक नहीं लागत। ए अम्मा, ए, ला यह साड़ीवा, यह चूड़ीवा ला, इका डिग्गी में भर के लइके जाई बाइक मइहाँ, इका महतारीवा कहियाँ देखउबे जाए कि देख हमार अम्मा कत्ती नीक साड़ी चूड़ी लाई, इका कौनो मने नहीं भावत, ला। अरे नाही भैया, समधिन का कहियाँ रहे दे। अरे नाही अम्मा, ला हमका ला, हम डिग्गी में भर के लइके जाब, देखउबे तो जाए हुआँ। हम जाइत अम्मा, टेंशन ना लिहिस तोय, इनका देखउबे जाए के नइहरिया मइहाँ। बतावा भला, पैसा कौनो कदरिन नहीं मेहरिया के हमरे, चाहे जतना महंगी सामान लाए लाए दे दियो। हे भगवान, का करी हम? जतना अपने पतोह का सोचित अकेली हमारी पतोह खुश रहे, खुश रहे, न लड़ाई दंगा करे, न लड़ाई दंगा करे, वतने यहाँ गाधे चढ़ी, चाहे जतना इके ऊपर रुपया फूंकी दियो। जानम तुमसे प्यार की लड़ाई में, जानम तुमसे प्यार की लड़ाई में, अरे टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, जानम तुमसे प्यार की लड़ाई में। चल ठीक, अच्छा, ठीक, हमार खोपड़ी ना खावा, ठीक है, निकी तरह मुँह बांध के चलो। का मुँह बांध के चली? निकी तरह कौनो बाइक ठीक ढंग के नहीं मांग लिहिन, कहू का मोटरसाइकिल, का जनी ये साइकिल के तरह मोटरसाइकिल का आया लइके बिकी के तरह चले आए। अच्छा चल, उलारू ना ज्यादा, बैठ रहो ठीक से। का जानी तो जैसे यह उल्टा चलत का? अरे यही क्या डिजाइन नहीं यही तरह के है बाइक का? इतनी देर में तो पहुंच चली तो पाए नइहरिया, का जानी जैसे ये पीछे के लौटी लौटी जात है। का बना ले रे, दाल भात चढ़ाई दी ना बिट्टी। हे अम्मा, दालिन भात बना, तोरे हाथे का हमका सब कुछ नीक लागत। भौजइवा चली गई, रोज रोए रोए चिल्लाए चिल्लाए तो खाना दियात रही, आज अपने हाथे के बनाए खवाई। अरे बिटिया रानी, तुमहू सयानी होइ गई, तुमहू बनावा चुनावा करो, काल के तुमहू ससुरे जाए लाग के होइ गई। अम्मा। आ गया बेटवा छाड़ी के, का कहे धोती वोती दिखाए रहे कि नहीं समधिन का? अरे अम्मा देखायन, अरे या मोटकी अपने नैहरिया में बहुत लड़त, बहुत लड़ंकिन अम्मा। ओके अम्मा कहिस महतरीवा कतनी नीक धोती, कत्ती नीक साड़ी चूड़ी डटबो भाई खूब, कि कत्ती नीक कत्ती महंगी आए। तब बहिना वहाँ अपनी अम्मा कहिया चिल्लात रही, चें चें करत रही, बहुत लड़ंकिन ही। चलो ठीक है, समधिन जाने तो कि ससुरे वाले इनके कत्ता नीक करत, यहाँ नहीं रहते सूधे। हे अम्मा, अब ना हम आनि के लउबे, कहत रही चौथे पचे रोज आयो, हमका आनि के लई जाए वाए, लेकिन अब अम्मा हम ना हियाँ खाओ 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 खोपड़ी पिरवाई लियात है, रहे कुछ दिन अब महीना खाड़। अउ का भैया सही है ना लाए भौजी कहिया, दिमाग खराब कइ दियात है। धंधा ऊपर से नहीं करत, चारा पानी हरहन का भैंसी गोबर, घर में चौका बासन, रोटी बनाऊ, वो तो खाली रीले बनावा करत, काम तो कुल हमारे अम्मा ही करत है। अरे नाही भैया, ऐसा ना करे ला, आए ससुरैतिन होइ गए वह, चाहे जस हुए, अपने घर का है ना लइहे तो यह कहिहैं कि ससुरे वाले देखो जानबूझ के छाड़ी गए हैं। जानबूझ के काहे छाड़ी गए ना, वही तो कहिस कि चलो नैहरे छाड़ी दियो। अच्छा तो ये अम्मा, आज हमका चले दियो, कई रोज से उनका फोन करी तो मैडम दऊ कही है, तो लिए नहीं आई सकत, जानबूझ के नहीं आए रहे सब। अब हमका चले दियो अपने घरे, तुम ठीक ही होइ गए, भौजी के बोलाइ लियो, बरिच्छा होइ गए हुए तो। ए बिटिया जा, हम रोकी तो नहीं तुमका, लेकिन ससुरे में अपने इज्जत के मान सम्मान दिया करो, अपने आदमी का मान सम्मान, नंद का मान सम्मान किया करो, हैं? ससुरैतिन होइ गए बिटिया, इज्जत मान सम्मान दिया है सास के तो मान बढ़ी तुम्हार, घटी ना। और अरे अम्मा, तुम अब सहूर ना सिखावा करो, हम जानित हुआँ जत्ता मान बढ़ावे के, जत्ता मान घटावे के। काहे का हम वही का इज्जत मान सम्मान दई बुढ़िया कही है, हम वही का नहीं सुनित यक्कौ। अरे बहिनी, जौन हम समझाई तो एका समझे के कोशिश करो, हैं? तुम्हारी भौजाई ही हमरे साथे ही बीत करे तो तुमका कही बीत लागी है? अच्छा अम्मा, हम चली, हमका ज्यादा कानून पट्टी ना पढ़ावा करो, हैं? नहीं तब। अब हम चल रहे ना, बैठा अपनी पतोहिया के बुलाइ लियो, 5 दिन सेवा बहुत कर चुके तुम। नैहरे आ तो नैहरे में यहाँ दुनिया भर के सुने का परत। जा अच्छा बिटिया, जाते हो तो जाओ, निखर जाए आराम आराम से। अरे हाँ, हम निखर जाबे, हमका रत्ता नहीं बतावे का है, चली था। बड़ी बेहंगिन बिटिया है। बतावा भला, 5-6 रोज होई गई नैहरे में, आज कही तो हमका बाइक से लई जावा, लई जावा। ई दहिजरऊ का नाती लई जाए नहीं आया, बहिन बताई चलाई निका। वही बूढ़ा मिनहा करे बैठी हुई है कि ना जाओ। ई बूढ़ा तो और बुढ़ौती में यहाँ बड़ी काट की है। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ भयु। अब हमार मेहरिया नहीं ना, बड़े सुकून के जिंदगी कटी रही जब से चली गए। घर मा रहत रही तो वही चै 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 चै। बिट्टी, ओ बिट्टी रे, खाना ले आओ। हे भैया, लिया गोझिया बनाएन होलिन खातिन, खाई लियो। अब बस खाना बनी थोड़ी देर में, खाए के पनपिया पी लियो। अच्छा, बनाया का? लावा खाए ले फिर। जाई तो हम बम्बा पर से पानी ताजा ताजा हाली से भर लाई जाए। हाँ, हाँ बिट्टी, जा भर ला जा। अम्मा कहाँ गई? अम्मा भैंसिन का चारा दिया था। अरे वाह, गोझिया तो बड़ी नीकी बनाई से माँ बिट्टी, महक रही महार महार। का हो? 5 रोज से फोन करी था, ना फोन उठाओ, ना लई जाए आया। यहाँ बैठ खाली गोझिया गुलगुला खात हौ। अरे राम रे राम, ई कहाँ से मरी गया है? ज्यादा हमका सरापा न मरे से कि नहीं बताऊ भाई बहिनी। बतावा भला, पैदल पैदल चली आइन चौराहे पर से उतर के, मर जाल के ले आवे जाए। फोन कर रहे हैं बत्ती दिया से, फोन नहीं उठावत ही। ला गोझिया खाई जा, पानी लेके आ जाए। गोझिया खा पनपिया करी, थाकी गए ना। गोझिया तो नीकी बनी। अरे दादा रे दादा, बतावा भला, खाए का मंगाए ना अपना का, उठाई ले गया मोटकी। अब जा तू नहीं मिठाई लखा तो का है, जाके पानी लेके आ जाए लोटिया में। मोटका आए गए हियाँ जू जा रही सब का। का जानी के कही से रहा कि चली आ, वहीं रह तू ना अपने अम्मा के पास। अच्छा, ससुराइतिन भन घर द्वार हमार हियाँ बना, काहे के महतारी के पास अपने रही, उनका चुकाई खाए खाए। यैसे मोटकी से तो बातें करब बेकार है, का जानी कहाँ से बेहंगिनी आई गई। हे दादी, अम्मा कही आई नानी के यहाँ से। का जानी बेहंगिन ससुरी छाड़ के चली गए, अपना चली गए लड़के बैठ के ही नहीं कि लड़का को लई जाए नानी गए। अब बतावा भला, भैंसिन का हरहा चारा पानी करे का, बिट्टी का जानी का करत है। अब हम इनका चुपवाई कि हरहन का चारा पानी करी। ए बिटिया चुपा रहा बे, देखा चूरी ले दुकान से नलकी ले आई, खाई लिहा। अम्मा आई गए, ओए, ओए, अम्मा आई गए, अम्मा कहाँ चली गई रो नानी की हमका छोड़ के? का बूढ़ा, हमरे लड़का के तुम रोवाए रहे हो, 2 दिन के खातिर नैहरे नहीं चली गए छाड़ के, कि तके रहे हो, आ तुम हियाँ हमारे लड़का के रोवाए हो। अरे बहिनी, तुम्हारे लड़का के नहीं रोवाएन, तुम्हारे लड़कन के खातिर तो हम काम धंधा नहीं कर पाई। लिहे लिहे ग्वाबर हरहन का चारा पानी, बिट्टी शाम सुबेरे लिहे, हमहू लिहे, ये चुपाते ही नहीं, जहाँ जावा करो, इका लइके जावा करो नैहरे मेरे। अब इतनी समझदार नहीं ना, छाड़ के चल दे तू है। नाती नहीं आए बूढ़ा, तो रखी हो ना अपन लड़कन का यहाँ। अरे बच्ची, मानित की नाती नहीं आए, लेकिन अब नान का अब नहीं रुकत आए। ये अम्मा हमका कनिया लई ले। अरे रह जा, ई बूढ़ा तो हम सबक सिखाई दे तो तहिका कनिया लई। हे भगवान, एके नजरन तरे से हटिन जाई हम। बहिनी आई गए, अपन लड़िका संभारा, हम जाई ती हरियरी काटी लाई जाए। तुमसे तो धंधा ई घर का सपरत नहीं ने, ऊपर से तुम्हारा लड़िका राखे रहन, धंधा करी रहन, ऊपर से आई कानून गढ़े। आ बिटिया, इनका बूढ़ा तो काल हम निपटबे। हे भगवान, यही बीच की बुढ़ौती में हमका काम धंधा सबेरे सबेरे करे के परत। आई पतोहिया आई आओ, का जानी का करती बुढ़ौती में काम धंधा, बताओ सपरत नहीं ने, इका जान नहीं परत कि ला हम करा करी, सास के काम हाथ लगाए बिना काम ना हो जाई घर में। जाई थी ग्वाबर भई लई तो बिट्टी के बोलाई, डारी आवा जा घूरे पर का। बिट्टी रे, बिट्टी, का आय अम्मा? अरे बिटिया आ जा तू तई, ग्वाबर भर परी त जा घूरे पर का डारी आ जाए, आ नहीं त पाथि दिया, कंडा होइ जइहैं अपनी। हम ना पाथब वाथब कंडा पंडा, हाँ नहीं त भौजी से कहि दिया। अरे यह पटैती मरी जात बिटिया हमारी। सबेरे सबेरे सूरज भगवान का जल चढ़ाओ, मनोकामना जरूर पूरी होत। जाइत है यहाँ जल चढ़ाए के मनोकामना मंगबई। चलो आज तो हमरे पतोहिया के सहूर आवा, पूजा पाठ करत देखे ना। ओम जय सूरज देवता, स्वामी जय सूरज देवता, हमारी बुढ़िया का उठाई लियो, हमारी बुढ़िया का उठाई लियो, तुमका एक लोटिया पानी द्याबै। ओम जय सूरज देवता। हे सूरज देवता, हमारी बुढ़िया को जल्दी से उठाई लियो। तुमका एक लोटिया नहीं, 10 लोटिया रोज सुबेरे सुबेरे नहाई धोई के पानी चढ़ाउबे रोज। बतावा भला, हम इनका एतना खुश राखित है, ई हमरी तई एतना उल्टा सोच सोचत है। का जनी काहे के तई दिन भर कामो करी, धंधा करी, इका हर चीज लाए लाए दई, ई का जनी काहे के तई हमका इतना ख्वासत है। बूढ़ा जल्दी से मरी जाती, आराम से अकेला का म्याल से अकेला खाइत और रहित, न कऊ कहे वाला, न कऊ टोके वाला। यही बीच की बुढ़ौती मइहाँ हमरी अम्मा कइहाँ काम करे के परत, ई हमार बेहंगिन बड़ी मेहरिया मिली। अरे बेटवा। का रे अम्मा, काहे उदास हतना? अरे बेटवा, का बताई, सबेरवा सबेरवा वहिन जौन सुनि के आई थी कि पूछो ना। तो मेहरिया सूरज भगवान का जल चढ़ावत है। अब काहे खातिन जल चढ़ावत कि बूढ़ा जल्दी से मरी जाए, यह मनावत, अपने कानन से सुनि के आन। अरे भैया, का करी हम, कहाँ का चली जाई, बताओ भला। इतना काम धंधा करी, इतना सब कुछ लाई लाई दई, खवाई पियाई, तबहिना तो मेहरिया हमसे खुश नहीं रहत ही। का करी कि वह खुश रहे बेटवा? हे अम्मा, एक बात कही, हमार मनिहै? का बेटवा? ठीक है अम्मा, जस कहे न वस समझे रहे, अब यही तेना नाटक करे के परी, तब धरते धरी। अब बात तो सही कहे बेटवा, चल ले अभी बेग वेग। चलो अम्मा, जस कहे न वसई करा, तबहिना वह धरती धरी, नहीं तो बड़ा उबियाई लिहिस हमका पंचन का। चलो एक बार अपने बेटौना कहा मान ले, का पता सुधरी जाए वा। मरजाल की घर मा जब तक हम झाड़ू लगाई ले, कऊ लगाई लिए। चलो धीरे धीरे बटोर डारी, थोड़ा हमार कसरती नहीं होई जाए। दुलहिन, हे दुलहिन। का है बूढ़ा? ए जब बोली भतार काटी गर्जिन के बोली। हे दुलहिन। अरे आ बूढ़ा बोली है कुछ के, खाली बस दुलहिन दुलहिन करी हो। दुलहिन, हम जाइत है, टोला के सब जने जा रहे हैं ट्रैक्टर से, हमहू जाइत गंगा नहाए कुंभ के मेला मइहाँ, मेला देखबे। घरे दुआरे का ख्याल रखेव। अरे जा तो नहीं बूढ़ा, जल्दी जा, छुट्टी मिले। हम तो यह चाहते हैं बूढ़ा कि हमें नजरन से तारे से हटाओ वैसी। चल ठीक है दुलहिन, अच्छा घरे दुआरे ख्याल रखे। बिट्टी आवे स्कूल से तो बताई दिहे वैसे कि अम्मा गए है मेला देखे कुंभ का, गंगा नहाए। अरे वाह, बुढ़िया चली गई, अब दिन भर रील बनाउब बैठ के बढ़िया। बता मऊ जाई, मनसेधू हमार कुछ बगाड़ी नहीं सकती, मारी मुक्का तो उन घुसमुड़ियाई जाए, हाँ नहीं तो। अब बूढ़ा टाई टाई करे लाग की नहीं ना, निकल ली नहीं। अब आराम से दिन भर खाओ पियो मौज करो ऐश करो। लाओ बढ़िया पिज्जा ऑर्डर करवाई सुनीलवा से, तउन ले आवे तउन खाई बढ़िया। जाई देखी चले कतने रुपया धरे। चला महतारी त हमार चली गई, अब हमहू न करबै एक्कौ काम, इनका मोटकौ कइहाँ, अब हमहू देखौबै कला। खसा के लिए अब काम धंधा पइहाँ करें दिन भर चारा पानी। हे भैया, अम्मा कहाँ चली गई? अरे बिट्टी, अम्मा चली गए है गंगा नहाए कुंभ के मेला मइहाँ। रहा हियाँ खाओ, आई जाई अम्मा कुछ दिन बाद ही। हमहू का लिहे जात है। ए तो तहिका कैसे लिहे जा बिट्टी, तो पेपर चलत रही। ए भैया, आज लास्ट पेपर रहा हमार। घर मा हमार को सुनता ही है। हियाँ बैठा बिट्टी पापा के लगे, हम जाई धंधा कई लई जाए। हम ना बैठे पापा लगे, हम तुम्हारे साथे रहब। हमहू जाए तो मोटका टहल बूत करे कि हम इनका लइके बैठब। अरे तुम टहल बूत करे चले जइहा, उ नंदिया गई है, का जानी पढ़े वढ़े, अब बिट्टी कहिया हम जौन है कि कैसे संभारी, कैसे धंधा करी, हैं? जे रन कंडा वंडा पाथी आई जा, भैंसी चारा लगावे का है। करा मोटकवा अकेले, तबहिन तो तुम्हरे समझ में आई। महतारी हमार करत रही, तउन तुमका कदर नहीं रही किंचौ। जा रे नमाऊ टहल बूत करे, हमका टेम नहीं लरिका संभारे। अरे, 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 कैसे निखरी? अरे, सुना था? अब बता, हम लरिका संभारी कि हम हरेरे पतेरी काटी जाए? ए बिट्टी, बिट्टी, आइया बैठ जा खटिया में, हम जाई हरियरी काट ले, जब बरसीन, तब भैंसी के लगाई दे, तो तुमका ले आबे आए। वही चलबे खेते। हे भगवान, अब हम का का करी, दिमाग खराब है हमार। चलो अच्छा, चलो, चलो, हमें साथे हरेरी काटब चले, चलो। हे भगवान, पहिले हन ठीक रहा, कम से कम बाहर का घास चारा पानी तो कई लेती रही। हमारी बूढ़ा काव काव करी, नंदा हमारी कही दीन कि हम चाची खिया खाई ले अब खाना। अब हम काव काव करी, हमें कुछ समझे में नहीं आवत है। सोचित रहन बुढ़िया चली जाई त आराम से घर में बैठ के रील बनाउब खाली। अब रील बनावे का टेम नहीं मिलत, खाना खाए का टेम नहीं मिलत है। अब करे त परबई करी काम धंधा। अम्मा, हमका खाना दिया जना, हमरे भूख लाग अम्मा। का रे बिटिनी, तोहू का बहिने भुखाए के जरूरी है, हैं? देखत नहीं घास काटे आयन है, काट ले भैंसिन का चारा पानी कई दई। अम्मा, अम्मा, भूख लाग बहुत जोरन से। हे भगवान, हम का का करी, हम बहुत परेशान होई गएन। चलो अच्छा, दई चला निखारी चले खाना। अरे वही घूमती हुई है, बुआ से अपने नहीं मांग सकत जाए। चलो अच्छा, चलो निखार के दई दई, तब चली आई फिर घास काटे। हे भगवान, काव काव करी। हलिया बिटिया, हलिया खाना खाए लिया, खाए लिया जाए, हम जाई हरियरी काटी लाई जाए थी, नहीं भैंसिवा भूखन मर जइहैं, फिर को करी चारा पानी। हम ना खाबै अम्मा, अपने हाथे खाना खवाओ। आजी रहत रही त अपने हाथे खाना आजी खवावत रही। हे भगवान, का करी, कम से कम हमार सास रहत रही त खाना पीना पर त ध्यान देत रही, घर के काम बहरवा काम कइ लियात रही, हमका खाली चौका बासन खाने दाना करे के रहत रहा, हरेरी पतेरी काटी लावत रही, लड़िकन का हमरे संभारे रहत रही। वहाँ कहावत जब रही तब कदर ही नहीं ना। लाव अच्छा हम खवाई दई। आज दौड़त दौड़त सबेरवा से काम करत करत हमार करिहाँ टूट गवा। मोटकी, हे मोटकी। का या, तुम काहे मा चिल्लात हव? अरे मोटकी का बताई, जगन्नाथवा का फोन आवा रहा है, अम्मा हेराए गे कुंभ के मेला मा। अरे अब अम्मा रस्ता न पाई, कसा का आई? का? सासू अम्मा हेराई गई? अरे भगवान रे भगवान, हम तो सोची रहन चलो गई तो दो चार रोज में लौटी अइहैं, ठीक है वही आपन जौन गई दो चार रोज तकलीफ झेल लेब, लेकिन अब सासू के अम्मा के बगैर एक दिन हमार नहीं चली रहा, एक ही दिन में हम परेशान होई गएन, सासू अम्मा खोई गई। हाँ रे मोटकी, अब का होई रे, अब तब अम्मा उबई न करी, लेकिन चल ठीक है रे, कम से कम तोहिका तब आराम ही रही, वैसे तो नहीं पटत रही। अरे माई, का कहत हो? अब का सही तो कहित है, भले हेराई गए, अब ना आवे, वैसे ठीक है, तहूँ का आराम रही, वैसे कचहरी जात रही तो। अरे नाई काका, तोहार सासू अम्मा आई जाए, हमारे दुई दिन में हम एकदम परेशान होइ गए दादा। ए भगवान शंकर भोले बाबा, ए सूर्य देवता, जैसे तुम्हरे ऊपर हम जल चढ़ाए चढ़ाए कहे ना हमार सासू अम्मा के उठाई लियो, वैसे आपन वचन वापस लइत है, हमारी सासू अम्मा का पठाई दियो, नहीं तो हमार कुल गति होई जाई। किहे किहे हम कुही होनी जाइत रे दादा। देखा बहिनी होरी, जब रही इनके सास हमार अम्मा, तब इनका कदर ही नहीं रही। अब हेराई के कुंभ के मेला में, तब रौती पिटती। ए जी, सुनो जी, हम तुम्हरे ग्वाड़न गिरी दादा, तुम्हरे पायन परित है। सासू अम्मा के लइके आओ ढूंढ ढांड़ी के, सासू अम्मा के वैलू हमका पता चली गए। लइके आओ, कहूँ से लइके आओ, बिना सासू अम्मा के हम ना रही पउबे अब। हम दुइन चार दिन में कचाई गए न कचाए। उठी जा मोटका, जब हमार महतारी रही त तुमका कदर नहीं रही, अब हमरे ग्वाड़न गिर तू। कुंभ के मेला में हेराई गए, हम कहाँ से ढूंढ के लइके आई? यही का जगन्नाथवा कहिया के घरे त हम जाई त बहिनी का बताई जाए। एक्का करम न राखब जौन हमरी अम्मा का लइ ले गए सब जने बैठाए बैठाए मेला देखावे। अब वही हम जाई त बहिन पतरा उजार करी सबके। का करी हरिया? अब हेराए गए अम्मा त हेराए गए। अब बैठ चुपे, अपन काम धंधा कर, खुश रहो, ऐसा मौज करे। दुई रोटी तो अपनी खातिन बनाई लीसु, और दुई रोटी हमई खातिन, दुई रोटी बच्ची खातिन होइगा। आराम से मौज उड़ाए, तोहिका कौन टेंशन? अरे दहिजरा का पूत टेंशन नहीं ना, भैंसिन का हरहन का चारा पानी, खेतिन को काटे जाई घास लावत रही अम्मा, मशीनी में काट लियात रही। हम तो खाली चौका बर्तन करके दिन भर रीले बनावा करित रहन बैठी। अब तो एको घड़ी हमका टेम नहीं कि हम रोटी खाई लई। पता चली गए सास का अहमियत, पता चली तुमका? अरे पता नहीं, बहुत पता चली। हे भगवान शंकर भोलेनाथ, हमारी सासू अम्मा के पठाई दिए जल्दी से, नहीं हम जी ना पाउबे। ले आई गई तुम्हारी सासू अम्मा। अरे सासू अम्मा, कहाँ चली गई रहे तू हमका छोड़ के? अब ना जाओ सासू अम्मा, अब ना जाओ। हमका तुम्हार अहमियत पता चली गई सासू अम्मा। तुम्हारे रहे से हमका कितना फायदा रहत है। पता चली गई हमार अहमियत। जब तक हम घरे रहित रहन, जब तक हमार कौनो वैल्यू नहीं रहत रही, चार दिन का बाहर का नहीं चली गए, होई गए तुम्हार सब करम खराब। अरे अम्मा, ये तो ऐसा रुआवत रही, हाँ, देवी देवतन का मनावत रही, कहत रही कि जल्दी से अम्मा का हमई जहाँ हेरानी जहाँ पठाई दियो। देखा तो मनाए से पठाई दीहिन देवी देवता। हे अम्मा, तुम्हारे ग्वाड़न गिरी थे अम्मा, अब कबो ऐसा काम ना करे अम्मा, सासू अम्मा। हे अम्मा, हेराई गई रहे तो कसा का मिल गई अतनी जल्दी? अरे हम हेराबे नहीं भएन, ई तो सब नाटक हुआ है, हम बनवरीवा मिलके करेन है। नाटक? हाँ, हाँ, नाटक हुआ करेन है, तुमका सबक सिखावे खातिर। अच्छा, तो तुम कहूँ गई नहीं रहे मेला वेला मा? हम कहूँ नहीं गएन मेला वेला मा यहाँ, ई तो तुमका सबक सिखावा जात रहा। अरे मोटकी, अब तो मानि लिहे कि बिना सास के घर नहीं चलत है, हैं? मानि गयन, मानि गयन तुम्हें पंचन के दिमागन का। अच्छा चल उठी जा, बार बार पाँव का छुअत, उठी जा, जा पानी पत्ता लइके आ। आयन है नानी खिया सियान, गएन नानी के घरे, ले पानी पत्ता पी। अरे दादा रे दादा, हे सासू अम्मा, सही में तुम्हें बिना घर नहीं चलत। जब तक हम सोचे रहन बुढ़िया चली जाए, हम रील बनाई, यू करबा, ऊ करबा, अकेला मानस अकेला खाबे, लेकिन तो चली गई। हमार जौन करम भए के पूछू ना। बहिनी होरी, भैया बाबू लोग, आप लोग ये भी ना करे बहिनी होरी। बाकी बहिनी होरी, हमका तो सबक मिल गए। आप लोगन कहिया का शिक्षा मिली, जरूर कमेंट में करके बतायो। तो बहिनी होरी, भैया बाबू लोग, जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो, प्यारे प्यारे कमेंट कर दिहो।